मजाक में लेते हो और सीरियस में नाहीं लेते हो। अरे फुलगेना, सीरियस हुए मरीज, जे आईसीयू में भर्ती हुए। हम तो बेफिकर बिंदास हई। तू टेंशन ना लेव, जल्दिए तोहरे टकलू बाप के शुद्ध प्लस खियाई के हाथ मांग लेब। और हम्मे पूरा यकीन है कि वे देख लिए रजियो होइ जइहैं। और अगर रजियो ना भइन तो समझ लियो कि आपन कौनो टेक्निक दिमाग लगाई, लेकिन छोड़ब नाई, पान खिया खिया न फुसलियाए रहब। अरे, अगर हाथ तुहका दई दीहैं तो पूरा शरीरिया का करिहैं? अब फिर तो कौनो कामो ना कर पइहैं वे। ओहो, तू इतना नाई समझ पउतिउ, तोहार हाथ ना मांगब। अरे, मौका देख के चौका मारब। अरे, तोहार हाथ ना मांगब, तोहरे रिश्ता के बात करबै। अब समझिउ? हाँ, हाँ, तो यस कहे के चाही ना कि तोहरे रिश्ता के बात करबै, आ तू तो ऐसन में डरवाई दिहो कि हमार हाथ मांग लिहो। हम सोचन, दादा, हमार शरीरिया तब का होई? आ इहो लेहे जायो। अरे फुलगेना, तू यकीन नाई करबू ना, यह सैतिया हमरे घरा वाले अगर आलू कहथिन ले आओ, तो हम बैगन ले जाइत है। और जो कहिहैं बैगन ले आओ ना, तो हम टमाटर ले जाइत है। और जो कहिहैं टमाटर ले आओ, तो हम मटर ले जाइत है। अरे, ई काहे कल्लू? अरे, हम बहुत जने से सुने हैं कि कहथिन कि इनके बियाह कइ दो, ना सुधर जइहें तब हमसे कहो। आ कल्लू, दादा तो हमरे राजी हैं, आ मम्मी तो हमरे नाई राजी हैं। हमरे तो मम्मी राजी हैं, दादा नाई राजी हैं। अरे, तब ई शादी नाई हो पाई का कल्लू? अरे, तू चुप रहा यार, हम कौनो तरकीब लगाइत है, ऐसे नाई रोवा जात। आ कुछ सबर करो, जब हम कौनो जुगाड़ ना लगा पाई, आ तबे रोवा करो। अबहिन काहे रोवत हो? हाँ, तू जल्दी लगाओ कल्लू। हाँ, तो सुनो, आ जैसे बताइत है वैसे करो। हाँ, बताओ कल्लू। आ एक काम करो, तू हमरे दादा के पटाई लियो, हम तोहरे मम्मी का पटाई लेत हई। अरे कल्लू, तुहे हम इतना कमीना नाई जानत रहन, आ तू से हम इतना प्यार करी त तू हमरे मम्मी से। अरे अनारकली के अम्मा, पहले सुनो तो। अब पहले से ढड्डू जैसन मुंह बनाए लिहू बिना बात सुने। अब पहले सुनो तो महारानी, जब धिक शादी नाई होत, तब धिक बहुत प्रेम से बातचीत करो उनसे। अरे ऊ कैसे? अरे ऊ ऐसे आए कि दादा हमरे कहूँ देखाए पड़े, आ तैसे तुरंते गोड़ धरो उनके, आ दादा पाई लागू। लेकिन हम तो अपने दादा के डैड कही थे। अरे बाप रे बाप, डेड माने मरि गइन? अरे नाई, पापा वाला डैड कही थे। आ देखो, उनसे ज्यादा कुछ बोलबू, आ तबो नाई समझ पइहें। आ काहे से उन्हें अपने संस्कृति, अपने इज्जत से बहुत लगाव है। काहे से उन्हें अबहीं आ ई पिज्जा, बर्गर, समोसा, डोसा, वड़ा पाव, आ चाउमीन, आ चाट, ई सबसे अबहिनो ज्यादा नाई लगाव है। आ खाली दाल, चावल, रोटी, सब्जी पसंद है। तो हमार कहा सुनो, आ ढेर अंग्रेजी ना मारियो, आ नाई तो वो डंडो मार सकत है। अब बहुत खड़ूस है लागत है। हे, कायदम बोलू, बप्पा हुए हमरे। हम उनके बेइज्जती नाई सुन सकित, का जान लो फुलगेना। अरे तो हम कही थे हमरे बप्पा हुए। अरे वो कुल हम मैनेज कर लेबे, तू आपन देखो। अरे तू हमार टेंशन बिल्कुल ले ना लियो, हम पेपर सॉप अपने जेबी में हरदम रखे रही थे। आ हम एक दाई मुंह धोई के अगर उनके सामने पहुंच जाब ना, तब वैसे हमें पसंद कर लीहें हमें। आ देखो, आ ढेर कॉन्फिडेंस में ना रहो। आ काहे? आ कवन कमी है हमरे में? आ मने देखे दाखे में हट्ठा कट्ठा नौजवान है। आ 3 फीट 40 इंच हमार हाइट है। आ कवन कमी है देखे में हम? अरे तू अबहिन जानत नाहीं हो मम्मी के बारे में हमरे। अरे आधे गाँव के मनई उनही के चक्कर में बर्बाद हैं। अब मुँह ना खोलवाओ हमार, आ नाहीं तो रिसियाई जाबू। आ कायदे में बोलो, मम्मी हो